हेलो फ्रेंड्स, हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम बेसन और आलू के सब्जी बनाउब, बहुत ही टेस्टी बनत है। एकरे लिए हम आधा कप बेसन लेहे ही। बेसन में तनिक हल्दी डाल देबे और लाल मिर्च डाल देबे, जीरा डाल देते ही, थोड़ी सी गरम मसाला डाल देते ही, हींग डाल देब, नमक डाल देब और 1 चम्मच के करीब तेल डाल देब। एका सबका अच्छी तरह मिलाए लेबे। मिलाए के बाद हम एमा आलू ऐड करब। आलू का हम तीन ठे लेहे रहे और कद्दूकस कइ लेहे ही और अच्छी तरह वॉश कइ लेहे ही। ऊपर से कसूरी मेथी डाल दे ही 1 चम्मच। सब चीज़ का अच्छी तरह मिलाए लेबे। अब हम कढ़ाई लेहे ही, कढ़ाई में पानी रख दे ही गरम करे के लिए। ओकरे ऊपर एक छलनी रख दे ही। आलू में बेसन मिलाए के बाद अच्छी तरह छलनी में हमका रखे का है, भाप से पकावे का है। छलनी में हम तेल लगाए दे ही और ढक दे रहे, भाप से थोड़ा सा गरम होइ जाए। अब गरम होइ गया है, एमा हम छोटी छोटी पकौड़ी जौन आलू बेसन का मिलाए के रखे ही, ओके बनाए लेबे और फिर ढक देबे। हम आपका दिखावत ही बनाए के। ई तरह नान नान पकौड़ी आप बनाए सकत ही, कौनो भी शेप दे सकत ही, लंबा, गोल, जौने आकार के आप बनावा चाहें, वह आकार के बनाए लें। और ई सब्जी बहुत ही टेस्ट लागत है। वीडियो हमारा अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब कर लीहे और बेल आइकन का दबाए दीहे, जिससे जो वीडियो हम डाली आपके पास पहुँच जाए। सारा हम पकौड़ी का डाल दे, एका ढक देते ही। ई हम सब्जी बिना लहसुन प्याज के बनउबे। अगर आप लहसुन प्याज का प्रयोग करत ही तो एमा तड़के में आप लहसुन प्याज यूज कर सकत ही या ग्रेवी बनाए सकत ही ओके। देख सकत ही हमार बढ़िया जौन है, बढ़िया सा पक गया है। एके छुए पे देखा टाइट टाइट लागत है, बिल्कुल भी घुसत नहीं है। अब हम एका रख देब ठंडा होए के लिए। अब मसाला लेही, आपका दिखावत ही हम का का लेही। हम हल्दी पाउडर लेही, अमचूर पाउडर लेही, लाल मिर्च पाउडर लेही, सब्जी मसाला, 1 चम्मच बेसन, तनिक के गरम मसाला, हींग लेही। हम लेही जीरा, हरी मिर्ची और कड़ी पत्ता। हम ओमा किचन किंग मसालो आधा चम्मच लेहे ही। तड़का का हम डाउब जब तेल गरम होइ जाए। कढ़ाई में 1 चम्मच तेल लेही, ज़्यादा तेल के एमा आवश्यकता नहीं पड़ते। पहले हम जौन है, जौन हम बढ़िया बनाए के पकौड़ी तल रखे रहे, ओका तल लेबे। हल्का तले का है, थोड़ा सा क्रंचीपन ऊपर से आए जाए, बहुत ज़्यादा हमका तले के नहीं है। सारी बढ़िया एक साथे डाल देबे और ओका तल के निकाल लेबे। हाँ, आपका तल के दिखावत ही, ई बहुत ही अलग तरीका से तले का है, बहुत ज़्यादा आपका लाल नहीं करे का। आप देख सकत ही, हम एका तल लेहे पकौड़ी की तरह। अब हम जौन तेल बचा है, उही मा तड़का ऐड करब। ज़्यादा तेल हम नहीं यूज की, आप देख सकत ही। तड़का हम पहले ना आपको दिखाए रहे, हरी मिर्ची, जीरा और कड़ी पत्ता डाल के अच्छी तरह भून लेब। अगर आप प्याज लहसुन खात ही तो इस समय आप प्याज लहसुन का पेस्ट डाल सकत ही, अदरक का पेस्ट डाल सकत ही। टमाटर तो बहुत ही महंगा है, लेकिन अगर आप टमाटर सस्ता होइ जाए तभी अगर सब्जी बनावत है तो टमाटर के आप प्योरी ऐड कर सकत ही। तड़का का थोड़ा भुन जाए देबे, फिर हम एमा मसाला ऐड करब। हम आपका मसाला दिखाए रहे कि हम जौन जौन लेहे रहे, एका डाल देबे और थोड़ा सा पानी ऐड कर देबे, जिससे मसाला हमारा जले ना और अच्छी तरह पक जाए। पानी ऐड करे के बाद मसाला का लगभग 1 मिनट तक अच्छी तरह भून लेबे। जब मसाला अच्छी तरह भुनाए जाए, तब एमा हम पानी ऐड कर लेब। मसाला का तेल ऊपर आवे तक भुने का है बढ़िया सा। हमार मसाला भुन गया है, अब एमा हम पानी ऐड कर देब, जौने में लगभग आधा लीटर के पानी एमा ऐड कर देबे। अच्छी तरह चलाए देब, मसाला का मिलाए देबे। चलाए के बाद देख सकत ही हमारे पानी जौन मसाला में डाले रहे, बॉयल होत रहन अच्छी तरह। एमा हम डाल देन जौन हम पकौड़ी तल के रखे रहे, ओका डाल दे ही। स्वादानुसार नमक ऐड कर देबे और अब एका हम पके देबे। सब्जी मसाला हमारे सब पहले पका है, ए लिए हमका ज़्यादा पकावे की जरूरत नहीं है। नमक ऐड करे के बाद फिर एका चलाए के रख देबे। ई सब्जी हमारे 2 मिनट बाद तैयार होइ जाए। एका आप रोटी चावल के साथ सर्व करें, बहुत ही टेस्टी लागत है। चावल के साथ तो बहुत ही अच्छा लागत है। वीडियो हमारा अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब जरूर कर लिए। अपने भाषा को मोटिवेट करे के लिए हम ई चैनल बनाए ही। आप सबके आशीर्वाद रहे तो हमरो चैनल ग्रोथ करे। थोड़ा सा पके के बाद 1 मिनट हम एमा ऐड करते ही दही। सिंपल दही है, ना खट्टी है, ना बहुत मीठी है। और ई दही से ही बहुत ही अच्छा टेस्ट आवत है। अगर आप प्याज, लहसुन, टमाटर के यूज कर दी तो ई सब्जी तो बहुत ही अच्छी है। घर में जब कौनो सब्जी ना होए, आप एह तरह सब्जी बनावें, सब पूछें कि आप ई सब्जी कैसे बनाया है। 1 चम्मच तेल से और 1 कप बेसन से ई सब्जी बहुत ही अच्छी लागत है। ई कढ़ी ना बाटे, ई सब्जी आटे। फिर आप सबका अगले वीडियो में मिलते ही। आपन सबको ध्यान रखे रहिहैं और खूब एंजॉय करिहैं लाइफ का। अवधी चैनल का हमरे सपोर्ट करत रहिहैं। व्यूज़ हमारे बहुत जात है, लेकिन हमारे सब्सक्राइबर नहीं बढ़त है। आप सबके सपोर्ट रहे तो हमारे सब्सक्राइबर बढ़ जाइहैं। सबसे बाय बाय, नमस्ते, राम राम जी।